हेलो, हे सलोनी के पापा, हमार बात सुन ल्या। हम्मे ई बर्दाश्त नाई है। एक बात बताई देत ही, फिर हम कौनो बात कुछ कही डारब तो फिर ना कहा। काहे हमका धमकी देत रहत हू? वहरी पाकिस्तान धमकियाए है भारत का, एहरी तू हम्मे धमकियाए है। हमरे ना समझ में आवत, तू हर घड़ी धमकावत हू। ई ना सोचतू कि हमार प्राइवेट नौकरी है, हम सरकारी थोड़ा वही, जवन मर्जी जवन बोली देत हू जब। नाहीं, नाहीं, हमरे एक बात तो नाहीं समझ में आवत है कि तू अपने आप का समझत है का? आखिर हमहू तुहार कुछ लागित है कि रुपये पैसा सब होत है? तोहसे हम आवत के बताए के आए रहन कि अब के जब 6 महीना पूर होए तब्बे सेठ हमें छुट्टी दे, नाहीं छुट्टी ना दे। कंपनी मा आर्डर भा है कि केहू छुट्टी पर जाए ना। अब हमरे सबका प्रोडक्शन बढ़ावे का है, समझा करा बात का। ज्यादा बात नाहीं बोल सकित ना फोन पर। हम आइ जाबे, लेकिन 1 महीना और रुका, ओकरे बाद 1 महीना बाद अउबे। जब 2 महीना बाद तू अइबे ना, तो हमार समय निकरि गा रहे। हम्मे कुछ खरीदे के, तू 4 दिन खातिर चला आवा, 3 दिन खातिर आइ जा, हम्मे खरीद के दइ के चला जा। ना हमसे बर्दाश्त नाहीं है, ना हम चल देब कहूँ। फिर हेरत फिरा, जाए के कुआं ताल लइ ले, भहराए मारब। अरे ना, ना, यस बात ना करा, तू समझदार यहा, बात समझा करा, तू पढ़ी लिखी यहा। काहे दुई शब्द कहि के तो तू हमें झुकाए लइ जात है, मुड़वा काट लेत है कि पढ़ी लिखी यहा, समझदार यहा। कौने बात के समझदार ही? हर चीज हम संतोख कइ लेई, तो हम समझदार यही, पढ़ी लिखे। हमसे अब नाय संतोख होत। घर दुआर बनि गा, आ लड़के बच्चे कॉन्वेंट में पढ़े लागे, अब हमें कौनो चिंता नाई है। हमें अब एक चिंता सिर्फ है, तो ई है कि हमें हमरे सुख सुविधा में कौनो कमी ना हुए। हमार बहिन के छुट्टी परत है, वहू अइबे यहाँ 15-20 रोज रहिए, तो हम चाहित ही कि हमरे घर में सारी सुविधा रहे। अच्छा, तोहार छोटकी बहिनी अइहैं, का सुविधा कमी है? घर दुआर बनि गा, फर्श टाइल्स लाग गए, सब कुछ तब है, अब का कमी है? हम ना बतउबे का सुविधा कमी है, नाहीं तू अउबे ना करब्या। और रही बात, अब सढ़ुआइनी के नाव सुन ले ना, अब चले अउबे। एक नंबर ठरकी है, लेकिन अब की हमार बहिन ये सज्ञान होइ गए है, 12 के पेपर दिए है। अब की हमरे बहिन के लगे पहुड़े बैठे के जरूरत ना, दूरिन रहा, हम अबहीं समझाए देत है। अरे यार, चुप करा, तोहार बहिन हंसी मजाक भी ऐसा कैली, अब तोहसे ज्यादा सुंदर बे, फालतू वाली बात ना करा। चला, ना बतउबू, अब कौनो बड़ी चीज ले लागा, ना पैसा रुपया हम तरह लइके आई, तब हमार वहीं बेइज्जती कराए देबू। एक बात सुना, बेइज्जती कुछु ना हुए। तू जतरा दे पउबे, दे पउबे, नाय हमहू धरे ही, हम दई देबे। नाव तोहार होए, अब्बे मान ला हम अपने लग से खर्च कई के ले आइली, तो दिक्कत ही होइ जाए। घर में कहिए सब कतरा पैसा कहाँ से आइगा, तू चलावे तोहार नाम होए। दूसर बात यह है कि अपन आइ जाबे ना, बोल बतलाइ लेबे तुमसे, यहाँ बहुत है। सेवाने में खड़ी होई के फोन करत ही पिछवारे, हम घरे लगे नाहीं, घर से बहुत दूर, अतनी दुपहरिया में बूढ़ा, दखिनहा, ललका, वह बड़की जीजी कुल सोई गए हैं, तब आए ही। हमरे गर्मी में बात करे के ऊ के है इज्जत के है, तनी बहुत तकलीफ में बात करत ही, चले आया, मोर राजा चले आया। चला, आइ जाबे, जवन होए तवन खर्चो कइ देबे। और रही बात, अब तू मतलब के बात बोलियो कि बोले बतलाए खातिर चला आवा, तो अब हम चाहे सेठ छुट्टी दें और चाहे ना दें, हम सूख का रात में निकल लेब और सनिच्चर का पहुँच जाब। सनिच्चर का तोहार सामान उमान खरीदवाए के अतवार का रात में चल देब। सोमवार का छुट्टी हइये बाय, तो नाहीं सोमवार का चल देब। तब लड़िउ ना कि 3 दिन मा जात हा। नाहीं, नाहीं, लड़ब ना। अब जाओ काम करो, और हम रखत ही। आवे तो देव इनका, अपने बहिनिया के हम बोलइबे ना करबे। सढ़ुआइन के नाम लेहन, तब भवानी कटऊ जियरते हाँ कइ देहेन। आवे दे, इनसे बढ़िया सामान खरीदवाए के अपने घर मा लगवाए लेबे। आ रही बात, मर्दे बिना 6-6 महीना नाई रहा जात है। आइ जइहें तनी हमहू के तसल्ली मिल जाए। चली देखी नाई बूढ़ा का सुगबुगाहट होत होए कि मर्दे के सिखोए गए हैं। जैसन घर से बहरे फोन लइके निकरब, बुढ़िया हमार चनचनाए उठत है, चाहत है बेटवा घरे ना आवे। देखी थी, अब की अगर बोली को तब भद्दरवा उतार के धइ देबे। पाए लागी अम्मा। छोटकऊ, कब आया बेटवा? हमार तोहार तो फोने पर काली बात भय रही, तो एको अखन नाहीं बताया कि हम आवत ही। अब चुप्पे चले आया। आए जब तोहरे नौकरी में दिक्कत ही रही, कहत रहे 6 महीना नौकरी हम एको दिन के छुट्टी ना कर सकित, नाहीं नौकरी छूट जाए तो कैसे खाए गया लाल? अरे अम्मा, बस ऐसे चला आए। अब जानती है घर गृहस्थी का दबाव ऐसा होत है कि अवाइन का पारत है। केस घर गृहस्थी के दबाव? हमरे जितबे हमरे लड़कन का के दबाव दे वाला होइगा, हैं? हाँ, एक बात बतावा, कौन घर गृहस्थी का दबाव तोहका पड़ गया? हम ये सब देखत ना यही, घर से लइके बाहर तक के जिम्मेदारी हमार है। तोहरे मेहरारू के, लड़कन के, सबके जिम्मेदारी हम लेहे बैठी है। तोहका कर केस घर गृहस्थी का दबाव पड़ गया? हे बूढ़ा, हम बोलायन है, हम बोलायन है, एमा कौन चोरी वाली बात है? अपने मर्दे का बोलायन है, हमार नाई जीव लागत रहा, हम कहे चले आवा, चले आवे। एमा तू काहे परेशान होती है? घर गृहस्थी का दबाव, कौनो तोहरे खेते मा टहली रहे तब अइहैं, या तोहरे हियाँ गोड़ाई रहे, कटाई रहे, बिनाई रहे तब अइहैं, हैं? कुछ मेहरारू लड़के होत ही कि ना होत ही? हम बोलायन, हमें अपने मर्दे से काम रहा, हम बोलायन। अब बतावा, हमें काहे दबाव ना इन घर गृहस्थी, उनके मेहरारू लड़के ना आए हैं? अतरा बोला करा जतरा मतलब हुआ, ज्यादा बुढ़ंचा बोले जरूरत ही ना है ना। काहे के बोलाए हू, यह तो जाना चाहित है। का कमी रही? तोका हम खाए के नाई देत ही, पहिरे के नाई देत ही, या टहल ज्यादा परत है, नैहरे नेवता हकारी परा है, का मामला है? कुछ तो मर मामला हो तब तो लोग बोलावत है। ऐसे हम बोलाए, हम बोलाए, काहे हम बोलाए ही? का कटनी पिटनी रहे, नेवता हकारी रहे या काम बहुत रहे तब बएंगे। मेहरारू लड़का का कुछ मन ना होता, हमार मर्द आवे, हमार बाप आवे, हमार लड़के पापा पापा पूछत रहे, हमार जीव कहत रहा हमार मर्द आवे, हम बोलाए। बतावा काहे का न बोलाई? हमरे एक बात ही नाय समझ में आउत कि ये मेहररुआ रुपयवो चाहत ही मर्दवा के, और चाहत ही हमार मर्दवा ढेर ढेर कमाई के लावे, यह चाहत ही कि हमरे लगो बैठा रहे, तो घर मा रुपया छपात है, हैं? जब मर्दवा हुआँ टिकी के नौकरी न करे, तो तोहका कहाँ से लाई के नोट पकड़ाई दे? झोरा झोरा कि लइके चला उड़ा जमा तू। एतना का बहसबाजी मा बाझी अहा? अरे हम बोलाएन वह आए, बात खतम। अब मेहरारू मर्दे के बीचे मा कि काहे का आया, काहे का आया? तोहे रुपया से मतलब है, महीनवारी, महीनवारी जवन बांधे हो 5000 रुपया, ओका दइ देइहैं। जब छुट्टी पर रहिहैं तब्बो देइहैं, ना छुट्टी पर रहिहैं तब्बो न देइहैं। ई कौनो बात ही होत है? तो है, तू आपन पैसा लियो, तोका पैसा से मतलब है कि ऐसे मतलब है? काहे का आया, काहे का आया? बेटवा पतोह कौनो मने ना होता कि साथे रहें। अरे, अब तोहार सबके जमाना है टेलीफोन के, आपन चुप्पे मैसेज लिख दिहु, फोन कइ दिहु, मिस कॉल मार दिहु। एक जमाना हमार सबके रहा कि मर्दे आज के गए पता नाय कब आवे, साल साल, 2-2 साल वहीं रहत रहे, पता ही नाय लागत रही। चाहे मन कहे बोलावे के, चाहे देखे के मन कहे, चाहे सुने के, करेजा पाथर रख के रहा। अब तो छिन छिन के खबर लेत यहाँ, छिन छिन के खबर देत यहाँ। तउनो पा पेट नाई भरा रहत, बबलायन रही हैं। हुने से खबर देहे लेहे से कोई का पेट भरात है? फालतू वाली बात करत हू, बुढ़ाई गऊ। तोहरे सबके मर्द कब परदेस रहत रहे, हम तो नाय सुनेन कि बाबू कबो देस परदेस कमात रहे। वह तो बुढ़ापे में आ जाए तोहरे लगे रहत है, उठे बैठे पौड़े खाए पिए सब कुछ तोहरे साथे है। अब कहत यह कि परदेस कमात रहे, हम तो ना जानेन कबो। देख ले बेटवा, इनका बदतमीज के का का ये कहत यहाँ तोहरे माई बाप का, और तू का रे सुनत हा? अरे चुप कर ललकी, ई का बाटे? आइ गएन तो आइ गएन, जौन कहत यहाँ बूढ़ हई, दुई बात सुन ले, फालतू बकवास करे कौन जरूरत है? दुनिया संसार में ई पहिला घर देखे होबे कि जहाँ बेटवे परदेस से आवे तो महतारी का बड़ा बुरा लागत है और सबके खुशी होत है कि चल हमार भैया आइगा, आइगा, हमार भैया अपने लड़का परानी में आइगा। हियाँ तो बूढ़ा के छाती फाटत है, छाती। हम कहेन चुप रहा तू, फालतू काहे बोला तू इतना? तू बोलाए लिहू, हम चले आएन भाई, ऐसे ज्यादा मतलब का बा? शांत रहा, भौजी पाए लागी। खुश रहा भैया, खुश रहा, बने रहा, खूब कमा खा। अरे कमइहें खइहें तो तब ना, जब कमाए वाली कमाए देइहें। रोज बुलाए रहिहें, रोज यहीं बैठाए रहिहें, तो का कमाए खमा देइहें? ए, जाने ना तू, इनका ना कहे एको बार चुप होए का। हमही का कहत है, इनके जबान चलती रहत तोहरे माई के। हम बुढ़ंचा से बहुत परेशान होइ गई, ठीक है ना? बोलाए आपन मर्द ही, छाती इनके फाटत ही। काहे ना फाटे छाती, हैं? जब हमार बेटवा सुख से नौकरी ना करे पावत, चार दिन हियाँ, चार दिन हुआँ, जब देखा जब बोलाए के बैठाए रहत हू। अब की कहे रहे, जब तक हम्मे खबर ही ना दिया, तब तक ना आया। लेकिन बोलाए ली, बैठाए ली बोलाए के, ई कौनो बात ही होत है? ई त मझली जिज्जी खूब धोई बूढ़ा का। हमहू बोलाइबे अपने मर्दे का। अब ये बोलाए तो लेहे हैं, अब हमहू बोलाउब, देखित बुढ़ंचा का करत ही। बेटवन का परदेस से आवे ना देवा चाहती कि अइहें पतोहे सिखाई देइहें। बस रुपया का मलकिन ही आवा करे नोट, और जवन बचे कुल बिटिया के पहुँचावा करे। ऐसे यहाँ बुढ़ंचा हमार। हम एक बार ना 100 बार समझाई देत है अम्मा, हमरे मुँहे न लागा। और ई ना करा कि मर्द हमार कमाए के आए बाटे, और यस यस उखुनू बोआई दे कि खुशी से पहुरे पहुरे बैठे का, बोले बतलाए के बात दूर से ही मारे पीटे लागे, लड़ाई झगड़ा कैले। छठे समाज बेटवे आवत है तो झगड़ा ना लगावा करा खोद खोद, समझियो कि ना? तोहिन का नाय मुहाय के उते औरो के हुआ है, मेहररुओ लड़िका हा। हमार मन कहिस हम अपने मर्दे का जिद्दियानन बोलायन, हमें कुछ जरूरत ही रही। ए जी, चला खाए पी ले और आराम करा, आज काल चले बजारे हमरे साथे। काव लेक है जौन बजारे चले क है, ज्यादा हम रुपया नाय लइके आए ही, थोड़े रुपया मिली रही, मालिक एडवांस नाय देत रहा, तो हम कहे कि कौनो बात ही नाय ना, जौन देहे यहाँ तू जिद्दियान ही रहू कि काल ही आवा, काल ही आवा। कौनो मेर जनरल डिब्बा में बैठ के आएन, मूड़े में बार ना आया है, तो ऊ टीने का बक्सा लाद के जाना मूड़ ऊपर के बार छुआल उठा, लैटरिन के लगे बैठा रहन कौनो मेर, कैसे आएन है। हम एक दुई दिन तो अब आराम करब तब चलबे। हाँ, हाँ, आराम कइ लेव, आज कइ लेव, काल संझा का चलबे। चलो खाओ पियो, तोहरे मन के हम बढ़िया दाल, चाउर, रोटी, सब्जी, खीरा का रायता और पूड़ी सब कुछ बनाए, जौन तोहार जीव कहे, चला खाइ ले, आराम करा। पनीर 100 रुपया धरे रहन, 50 के मंगाई के तोहरे खातिर बनाई दे, सब कुछ बाटे, जवन कहा तवन और बनाई दे। चला खा और पहुड़ा जाए, चली। पहुड़ा जाए, इ तो ललकी कतई बेशरम होइ गई। का बोलत यह कुछ पता है? खाए ले पहुड़ा जा, शरम लिहाज ना रहि गया तोहरे? दिन में मर्द लइके पहुड़बू? हमरे घरे ई रीति नाहीं चली है। हाँ, हमरे हियाँ मर्द अनुशासन बना रहा, वहै हुए। खवाए पियाए दे भैया, अइहैं पहुड़िया ओसारे मा, और तू जा आपन टहली करा। काहे ओसारे मा पहुड़िहैं, घर मा पहुड़िहैं, वहीं हमहू पहुड़ब, समझ्यू? ओसारे मा न पंखा चले न बिजुली, हुआँ कूलर लगाए ही, बढ़िया ठंडा पानी बरफ डारे ही, ठंडी ठंडी हवा खइहैं। अपने मेहरारू लड़किया के लगे पहुड़िहैं, कहीं और के लगे पहुड़िहैं? फालतू का हर घड़ी। ए जी, चला हियाँ से, चलबे नहीं, हमार दिमाग खराब कइके रखिहैं ये। अच्छा चला, चलत ही। और दखिनहा, का हाल यह तोहार? बड़े जने नमस्ते, हम तो सुनते रहि गएन, बोलइन के मौका नाहीं पाएन। हमार हाल ठीक है, वे कब अइहैं वे? आप तो चले आए। अरे, आ जाए, वहू का छुट्टी नाहीं मिलत रही, हमहू जबरदस्ती में आए ही। का बताई, सेठ छुट्टी नाहीं देत रहा। कहिस दुनो जने चला जाबे त काम रुक जाए। अब वह बात यह है, अब हम जाबे तबे उनका कहूँ मोहलत मिले आवे का। नाहीं बड़े जने, अब हमहू फोन कइके बोलइबे उनका, हमहू का कुछ काम है, जरूरत लागी है। जैसे मझली जीजी बोलाए लिहीं अपन जरूरत पे, ऐसे हमहू अब अपने मर्दे का बोलइबे। नाहीं, नाहीं, बलावा, सब जनी बलावा, घरे बैठाई ले, घर का खर्चा अपने अपने नैहरे से लावत जायु। हैं, नहीं तो अब उनका देखी देखा यहू बोलइहैं, केहू घोड़े पे चढ़े जात रहा, केहू गदहवे पे कूद के बैठ ले। अरे, ए जरी जिद्दी निकर गई, तो तुहू जिद्दी निकरबू। ए जी, हियाँ से उठ के चल देना, बूढ़ा एक एक शब्द बोलिहैं, हमरे रिस लागे। जिद्दी और फलाना और ढिमका, पता न काव काव कहत ही। चलता है कि ना हियाँ से? अच्छा, चला। हमसे सहियो न जाते बोलिया दुइनो जून बलमुआ, लई चलत्या रंगून बलमुआ ना। हमसे सहियो न जाते बोलिया दुइनो जून बलमुआ, लई चलत्या रंगून बलमुआ ना। कवन बराबरी, कवन बराबरी? अब वो अपने मर्दवा का बोलाए लिही, तो हम ना बोलाई अपने मर्दवा का? ई कवन बात या अम्मा? हैं? हमरे समझ मा ना आवत है। बेटवन का आवे काहे ना देतू? 9 महीना होइगा हमरे मर्द के गए, अब चौथन महीना चले आए, हमें न गुस्सा आए। अब उनका कौनो चीज लेके रहवे, बोलाए लिही, आए के देवाए जाता, तो हमें न चाही? हमरे बहुत सामान चुका रहत है, अपना तो रुपया लइ लेत हू और सामान चीज ना, बस खाए का और करे का मलकिन यही, और कुछ ना है। 3 महीना से हमें अपने खाता में जौन 3000 पठवत रहे लड़किया के खर्चा, वो हम नाहीं देत हैं। वही जितना रुपया हम अपन बंटवारे रहन, कुल लड़कन का 2-2 महीना फीस जमा भय, वह जमा कइ देन। ई कौनो बात आटे? हमहू बोलइबे। जातू ना, सब जनी उछिंद होइ जाए एक बारी से। हाँ, हमें ना मतलब बा, हमरे पेट ना भारू है। अरे चार पैसा आवत है, तोहरे सबके घर दुआर बनवाइत है, तोहरे सबके घरे मकाने में लगाइत है। अतना दिन से जोड़त बटोरत जब से बेटवे चार ही कमरा बनवाए पाएन, और एक ठू बरामदा, किचन, लेटरिन, अब सब मा फर्श टाइल्स लगवाए पाएन, सब कौनो मेर प्लास्टर कराए पाएन। 8 साल होइ गया रुपया जोड़त जोड़त, तब जाए के भा। जातू ना, अपन अपना उड़त जा, जमत जा, एक्को रुपया न बचे तोहरन सबके खातिर ना। सोचे रहे चारों जनी के बेटवा बाय, ऊपर के मंजिला में चार कमरा और ठोकाई देबे, तीनों जनी अपन एक एक कमरा अपने लड़कन का तो दइ देबू, एक कमरा तोहरे आए गए कौन पतोहन के होइ जाए, रिश्तेदारन के, नीचे तोहार सबके हइये है। हम पाएन छुट्टी, हम तो यही राम मड़ैया में बूढ़ा बुढ़ऊ सारी जिंदगी रहन, यही राम मड़ैया में रहबे। हमें दू जन का लाद के जाए के छाती बा। बोला बोला अपन अपन मर्द बैठावा घरे, फिर देखब कि का बनी जाए घर में गृहस्थी। अतना ना रुपया का लोभ अही कि मर्दे का एकदम मैं छोड़ देई, हमरे बस का ना आया है, कौनो बात ही ना है ना, ना बने ना सही। अबे लड़के छोट हैं, जब तक बड़ा होइहैं तब तक बनवाई लेबे। ए अम्मा, अब हमहू बोलइबे, वह बोलाई, हमहू बोलइबे। भला वह मर्दे का बोलाए के बढ़िया कूलर के साथे ठंडी ठंडी हवा मा पहुड़े, हियाँ जरी मरि गएन, पूरी ठंडी अकेले पड़ी रही, पूरी गर्मी अकेले पड़ी रही। हम कहेन जा ना बोलावा, हम रोके ही? एक जनी जब उछिंद होइ गई त तू जा उछिंद होइ जा। हमें कोई के लाग लपेट नाय है। बड़ी जनी चाहे वहू बोलाए ले अपने मर्दे का, हमें ना रुपया का बहुत जरूरत है। हमार खेतिन से इतना आए जात है कि हमें तोहर सबके मर्दे कमाई ना है। जवन वह सब पठवत है 5000, 10,000, कुल खाता में जमा रहत। साल भर के जितना पैसा इकट्ठा रहत, ओका घर बनवावे में लगाए देई थी। ओका हम मूड़े पे ना लादे जाए, तोहरे सबका लागत हम मूड़े पे लाद देई थी। हाँ, हाँ, मानेन के कुल रुपया घर मा लगाए देथू, तो नंदियाऊ खिया कहाँ से देथू, बिटियाऊ का अपने कहाँ से लाद लाद के देथू? नंदियाऊ खिया कहूँ लाद के तोहरे सबके घर के पैसा ना देत, उनके जौन देई थी उनका खेती मा के देई थी अपने, समझू? गल्ला केतना बिकत है, तुहे पता है केतना अनाज पानी बेचन केतना खायू, समझू? बेचित बिखनी थी, वही में से साग सब्जी और भरती खेती के और बिटिया दमाद के विदाई रखी थी। ठीक है, चली जा, हियाँ मुँह तोड़ी ना कर, जाए खाब तैयार करा, खाई आई के नहाई के चार के और हियाँ आया दूनो बजिंदा हमसे भिड़े। हाँ, हाँ, जात ही, हम बहुत शौकियानी ना यही, हियाँ आवे का। सेजरिया मोरी सुनी राजा घरे चला आवा, सेजरिया मोरी सुनी राजा घरे चला आवा। पहिली चिट्ठी सास लिखी भेजे, नौकरिया ऐसी चीज बेटा घरे जिनी आया, नौकरिया ऐसी चीज बेटा घरे जिनी आया। सेजरिया हमरी सुनी राजा घरे चला आवा। दूसरी चिट्ठी जेठान लिखी भेजे, रुपया ऐसी चीज देवरा घरे जिनी आया। सेजरिया हमरी सुनी राजा घरे चला आवा। तीसरी चिट्ठी ननद लिखी भेजे, गरीबी ऐसी चीज भैया घरे जिनी आया, गरीबी ऐसी चीज भैया घरे जिनी आया। महल मोरी सुनी राजा घरे चला आवा। महल मोरी सुनी राजा घरे चला आवा। चौथी चिट्ठी मैं लिखी भेजो, चौथी चिट्ठी मैं लिखी भेजो, मेहरिया ऐसी चीज राजा घरे चला आवा। मेहरिया ऐसी चीज राजा घरे चला आवा। महल मोरी सुनी राजा घरे चला आवा। कहे तो बुढ़ंचा का बोलइबे त हइये, अब्बे जाइत है, टेलीफोन करी थी कमरा में से पहुड़े पहुड़े। अब मुँह बाए खड़ी रहबू दुलहिन कि कुछ बोलबू? अतना ऐसा बोली, एक बार तू ना शांत करावे लायक है, समझावे लायक है कि सब जने घरे बैठ जइहें तो घर के खर्चा कैसे चले? ए अम्मा, हम का बोली? हमें कभो बोले दिहु कि आजे बोली? आजे हम बड़ी जनी भई, वह दू जनी हमें दबाए रहे, तू हमें डांटे डपटे रहा। हम तुहे कभो जब जवाबे न देहन तो अब हम बुढ़ापे में जवाब न देबे। कुल बीतिया बची थुआरे, हमें का पता कि के काव करत है। हमें बड़ा दुख लागत है बड़ी जनी, का बताई दी। ये दूनो हमरे ना आई गई बड़ी बलिका लड़ाका, इन्हन के लड़ाकापन से ना हमार जीव बहुत कचाई गा है। ये मेहरारू ना है, दुश्मन ही आइ गए हैं ससुरिन। हैं, नहीं तो जब देखा जब मर्दे के बुलाए रही। अरे घर गृहस्थी हमार चलै देबू ना चलै देबू तोहरे सबे? कुछ नाहीं समझ में हमरे अउता है कि का होए। अब कुछ कारण है, तुका कुछ सुगबुगाहट है, काव लेबे बाय जौनी बुलाए बाटे मर्दे का। ए अम्मा, हम कुछ ना जानी, हम काम बूत करी थी, अपने काम से काम राखी थी, हमें ना है। अब का करबू खोदा बिंसी लगाई के? का मेहरारू मर्द के बीच में का मामला चलत है? काल्हि आइ जाए, काल्हि अपुए देख लियो कि काव मंगाए हैं, काव नाहीं मंगाए हैं। हाँ, वो तो ठीक है, देखी थी काल काव आए। अब बोलब ठीक नाहीं ना, जब पहुड़े तक के बात बक्के लागी है, तब कुछ दिन मा भद्दरा उतार के हमार हाथे पर धई दे। इसलिए ज्यादा बकवास करे लायक नाहीं इन्हन से। अरे अम्मा, कहा नाहीं गा है कि आपन इज्जत अपने हाथे में। वो तो हइये है कि नाला में पत्थर फेंकबो तो छिट्टा ऊपर आए, कहा गा है। अपने से छोटे के मुँहे लगबे तो तू चाहे 100 बात बोला, छोटकवा एक ठो जवाब दे दे। यही बिना हम बोलित नाहीं, बाझित नाहीं इन्हन से। हाँ। सही कहत या अम्मा, तू कहाँ बाझत हो? सबके मर्दे के पठवे मा, लावे मा, पहुड़े मा, बैठे मा, खाए मा, पिए मा, सब मा तो तू बोलत हू। अब कहत हू हम कहाँ बाझी आई, और केतना बाझी रहबे रहू, हमरे ना समझ में आवत है। अब बोलाई ली मेहरारू है जिद कइके, अब खाइन पहिरे ले नाय रहत है अम्मा, बहुत सारी ऐसी चीज होत है जौन बिना मर्दे के नाय हो सकता है। तो मान लो बोलाइ ली, तुका तरह बहसबाजी दुआरे बैठ के का जरूरत है करे का? एक दाम पूछ ली के बोलाइस, काहे का आया, बताई दिए, बात खत्म। माँ तू 15 मिनट से झले यहाँ, कोई सुने तो का कहे? यह सब फोन कइ के ये सब नैहरे बतावत ही, चारी बात वहू से वह सब सुनावत ही। केस यही तोहार बूढ़ा, केस यही, हमार तो सुन सुन के छाती फाटत है। लेकिन जब तुहे नाई दुखाए तो हम का करे बोली? बात तो तू ठीक है कहत यह बड़की दुलहिन, हम गलती कई गएन, बोल गएन, हम अब ना बोलबे। बोलावे जे के जवन मन कहे ते तवन, हम काहे कही कि काहे का आया, काव करे। हमार आँख खुल गए। आजकल के बेटवा पतोह के बीचे में बोले लायक नाई ना, जे बोले वह दुश्मन आए। भैया बहिनी लोग, आप बतावें कि अगर आपन बड़प्पन जोगवे का है तो आज के जमाना में मुँह बंद कइके रहे के पड़े, चाहे बिटिया हुए चाहे पतोह हुए। अगर चाहत है कि तोहार इज्जत बरकरार रहे तो हर मामले में बोलबे तो दुश्मनी हुए, जवाब पउबे, बेइज्जती हुए। एहमा आपन इज्जत अपने हाथे में है। हम सबे बड़ा होइके चार बात बोलब, उनके कौनो बुरा न लागे, लेकिन अगर छोटकवा एक बात बोल के चला गा तो धंस मरे वाली बात होत है। बात सही हुए तो बताइए, वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट करिए। और अगले भाग में आप सब देखिए कि हमार देवरान देवरे के बोलाइ के काव मंगाइस। जेका जेका आपन इज्जत करावे के होए, अब जबान पर ताला लगाए के रखा। उ जमाना दूसर रहा, जब लड़के बच्चे सुन लियत रहे, बर्दाश्त कइ लियत रहे। आजकल के लड़का बच्चा न सुने न बर्दाश्त करे, तो यही लिए अतना बोला जतने से घर परिवार चल जाए, ज्यादा नाई बोले के चाही।